हमरे बूढ़ा अपने बूढ़ा क अगुवाइहैं, अब हम अपने बूढ़ा क अगुवाउबे। बस दुलहिन। का बा चाची? तोरे अम्मा कहाँ गई? पतो नहीं, हम ना जानी। अरे बड़ा कोने में बैठ के धोवत हिया कपड़ा उपड़ा। सोचे ही रहन धोइ ली। अरे बड़ा काम वाम करत हो। का करी, अम्मा के तबीयत खराब रहत ना। अम्मा के तबीयत खराब रहत है? हाँ, बुखार रहन। तबीयत नाय खराब रहत अम्मा का। तो? अरे वो बड़ी जगह चोट्टी नहीं है तोरे अम्मा। नहीं। सही जब मिले में रही ना, तोरे अम्मा कुछ नहीं करत रही, ऐसे बैठे बैठे खात रही और खटिया पर उनका खाना लग जाए, दे तो खाए। बहाना बनाए के ऐसे हरदम पहुड़ी रही। ऐसा नाय न्या। ऐसे नहीं है। अबे तू चार दिन से आए बाटू, इस ना समझ पावत है, और जब देखा तब कामे में जुटी रहत है तू। तो का करी ना जुटी रही तब? अरे तनिक कमाई करा करा दुलहिन, तनिक आराम कर लेवा करा। हाँ? जब अम्मा आराम करथिन, उनका पहले मीन देई थी तब करी थी, जब टाइम खाली रहत तब। अरे तू काजनी काम मीजत कूनत, तू वैसे कामे काम में थकी रहत हू, वही मम्मा के मीजे कूने लागत हू। उन बीमार चलती हैं ना, तो ना पता? कुछ ना बुखार है। कुछ ना उनके बाहर, अरे वो पतोह लियाए बाटिन, तो कला कई कोलर के होई। नाही। नाही का, अब काम वाम कुछ भी करा करा। ठीक है, आराम से बैठे बैठे खावा करा, कह देवा करा, हमरे अंदर अंदर बुखार है। जब हमरे बुखरवा ना आवत। अरे तो ई जी बताओ कि हमरे ऊपर आया है ना, कहीं अंदर अंदर बुखार है, तो सारी शरीर दर्द करत है। काहे? जवन ना दिखाई, वो वाली बीमारी बताओ, ऊपर वाला बुखार बताओ, वो तोड़ लेई है। तो कुछ ओकरा पेट पिरात है, अंदरूनी बीमारी बतावत, ताकि समझ ना पावे। ठीक है, हमार भैया जौन काम अब बताए दे तनी, तोरे अम्मा बहुत कलही है। हमरे साथे इतना दिन रही है, 10 साल उनका हम बड़े बड़े हैं ना, कैसे तरह बाटी। तो छोट रहो, कह देत रहो। छोट नाही, ऐसे बूढ़ा सपना करत रही, हमका बूढ़ा आए, सब बतावत रही, ना बनावत रही, ज्यादा पहुड़ी रही। तब उहे हमरे साथे करत रही। उनके तबीयत खराब रहत होए तो कहत होइहैं। अब तोहरे समझे में ना आवत बाटे। हम तो कहत हई जौन बूढ़ा के साथे करे हैं, वह तू पतोह हू अपने बूढ़ा के साथे करा, तब इनके समझ में आए कि हाँ कैसे होत है। तब तो बड़ा नीक लागे बूढ़ा के साथे करे में। चाची, तू सही कहत ही, अब हमहू आराम से लेट जाबे, हमेशा वही काम करी पूरा। और का, कुछ दिन सही आराम कइले ही बहाना ना, नहीं हो तो बढ़ाए भैया दुल्हन निकले तू कइले। हाँ, सही कहत ही, हमहू वैसे लेटी रहब आराम से, कह दे हमें बुखार है। अब जौन बोले दुल्हन सही, तीर निशाने लाग बाटे। अब ले को पतो बहुत नीक लागत रहन बूढ़ा साथे का बूढ़ा कस करे में। सही कहत हिया चाची, अब ब्लाउज धोए कहीं हम धोब ना जा छै करे। हाँ, करा, करा। तो ये समझाई थी बार बार। चला भाग, चला, चला, आराम से पहुंच जाओ। जाता ही है। चाची सही कहत हैं। चाची हमरे बूढ़ा के बने खियाए हैं, अब हमरे बूढ़ा हमका बने खियाई हैं। हमरे बूढ़ा अपने बूढ़ा क अगुवाई हैं, अब हम अपने बूढ़ा क अगुवाई। तो हमरे बूढ़ा के समझ में आए। चाची के हमरे और जल्दी बताए दे के रहन हमका। अब जात ही हम सोई जाबे आराम से, हम कुछ न सुनब। चल तही हम बुखार के नाटक कइके एक चलते लेट जाए, अइये उठइये हम उठबे न करब। का दुलहिन? का भा? का बताओ, आज बर्तनवो नहीं माजू। बुखार रहे। लाली पाउडर लगाओ बिना नहीं तोरे बुखार रहन है। तो का हमरे लाली पाउडर से का होत है? अरे कुछ होत ना है। खनवा बने कि ना बने, आज खनवा ना बने, बर्तनवा धीरे धीरे मांज डावे के रहन। कैसे मजते जब उठिन ना पावत है तो? चला ना उठ पावत यहाँ कौनो बात नहीं है। फटाफट जवाब देत गया, अबे तक का सब कई के मार बहा देत रहो, काम नहीं अटत रहन है। का करी, उही नान भरे के बिटिया कह दी बनवे खियावे तो का। एक दिन बना दीजिए, कुछ होए ना जाए, बुखार है तो। जात ही भाई बनवाउब, का करब? आओ उपवास से तो। चला, आज तो ना बना के पट्टी पढ़ाई दीन अपने बूढ़ा का, अब कल के कल देखब। जात ही आज आराम करे, जा अच्छाई करे, जैसे सबके साथे करे हा वैसे नहीं पउबू, उतना ना पउबू। ए बिटिया, हियाँ आवा। बैठा। ए मुँह बैठा, ए मुँह, बिटिया, हियाँ। का करबू बिटिया, ये चिबिड्डिन खेलबू दिन भे? अउ का? जा बिटिया, खाना बनाई ले आ। का कहू, का कहू? खाना बनाई ले आ। हम ना बनाउब। काहे का? चाहे खा, चाहे सरगे जा। हे भगवान, तू बिटिया होई के एकरा कहत हिया, सरगे चली जी। अरे, ओकरे बुखार आए भौजैया, बनाई ले आज। बुखार उखार कुछ ना आया है। काहे बुखारे ना आए ना, बुखार बा। पहले सुना था। काव? हम लेटरिन में जाके ना बैठी रहे हैं और सुनत रहे हैं। जौन मोटका चाची है ना, हाँ। उनसे खूब बतावत रहे, कहत रहे कि उनके बुखार उखार कुछ ना आया है। का बतावत रही बिटिया? ओका जो ओलरी रहू, हाँ। कहिन उनके बुखार उखार कुछ ना आया है, उन ऐसे हरदम लेटी रहत ही। सिखावत रहिन का भौजी तोहरे? हाँ। भैया, भैया, वो तो कभू अउतियो ना आ रहिन घरे। वही आए रहिन, कपड़वा जब पछारत रहिन। पहिले तो नहीं आवत रहिन ही। अब तू ना रहत हो, आवत ही पिचाल करे। अब आवे लागी कोने कोने पिचाल करे ओए। हाँ। चल तही आज इनका अच्छा, हम जाते बुलाओ जन। मिले में रहे तबो नहीं जिए दिहिन। अबे जोन अटे अपने लड़किया बच्चा क हाथे में होई गई तबो नहीं जिए देत। यहाँ बतावा, यहाँ आवा, का करती बाटू? बहरे निकरत बताई तोका हम। घर मारे हमार लीप देत यहाँ घरा चढ़ चढ़ के। सुनत कथक नहीं यहाँ। चली आवा, कोयर चलाऊ बाद में। त का वा हरहरात चली आवत बाटू? हमरे घर में कौन राजनीति कइ के आए बाटू? ए, कौन राजनीति तोहरे घर में हम कइ दीन भैया? कौन राजनीति के है बताई तोका? हमरे पतोहिया के सिखाए पढ़ाए बाटू, पहुड़ी है ओढ़ के। आजकल कहो बिटिया सिखाए में बाटिन बिटिया पतोह। अब ऐसे बतलावे करबू, हमार बिटिया खुद सुनिस है, बतावत यहाँ कहानी। का जनी सुनिस ना, हम तो कुछ नहीं कहत रहे, वो ऐसे बैठी रहे। हाँ, जरूर बैठी रहो। का करे गबे भाऊ हमरे पतोहू के? न जनी का का सिखाए दे बाटू, बुखारे के बहाना करके पहुड़ी बा हमार पतोहू। का जनी पहुड़ी है कि मार काम करा करा बुखार ओकरे आई हुई। तोहार सब राजनीति ये अटे, अब हमरे समझ में आवता, हमार बिटिया सब सुनिस है, जौन जौन कहे बाटू। अरे तोहार बिटिया तू बड़ी नीक यहाँ की। नाही तू नीक बाटू। अरे परेशान करत हो पतोहू, कैसे बुढ़ियो परेशान करू, जिंदगी में हमका परेशान करू। इहे सब जाए के तू गढ़ी नहीं आए है उनके लगा, और कुछो नहीं। जेके घर न उजरत रहे, तू जाए के उजारिया हो। हमार बिटिया सुनिस है, सब सुन लीस, कही चाची ऐसे ऐसे करत यहाँ। हम कुछ नहीं कहे भैया, हम तुहिन का पूछत पूछत आए तो तोहार दुल्हनिया कपड़ा धोवत रही। सौ बात में एक बात, हमरे घरे तोका आवे जरूरत नान, बस हमरे घरे बिटिया पतोह आवे लागी, जाए लागी तो नाही आवे के है। अरे तू समझू? केहू घरे दुआरे ना जा तू। हम जाए तोरी खान ना सिखाई, समझू? समझू समझू कही के। बहुत तू बोले, मुँह तोहार तेज होइ गया बा। चाहे तेज होइ गया हो, चाहे जिन, आज के बाद हमरे घरे जिन आऊ, हमार तोहार कौनो नाता रहू नहीं गया है। तोहरे आगे केहू लागत नहीं, चाहे नाता रखा, चाहे जिन रखा। हमरे दुआरे आऊ जी, बस सौ बात में एक बात। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।